दूसर लेबर लेके आया। अरे मतलबो तो बताओ काम का। एक काम करे लायक ना बाटेन। ओहो भैया, हम कह दिया कमो तो करता है। हाँ, कमो तो करत बाटे, मगर ये पेट से बाटे। दिहाड़ी कई खाए पी के। नहीं, हाथ कैसे लगाया, हियाँ मारा कैसे? ना, वो गलती हुई, कहा तेने गोड़े गिर लेते हैं भैया। गोड़े ना, पहले खड़ा हो, खड़ा हो। ज्यादा रंगबाजी, ज्यादा रंगबाजी। जानता मिस्त्री? हाँ मालिक। यह इतना एरिया बा हमरे पास। ठीक है। एमा फर्स्ट क्लास दुइ ठी रूम होइए, ओकरे बाद ए भैया। का भा? का भाई होता है यार, हियाँ कहाँ भाई? का भा यार? अरे यार, ये भैया घर बनवाते, हियाँ बेडरूम रहे हमारे। यार भाई, बहुत तेज प्रेशर दाबे रहने। अरे यार, आगे जाओ। जा यार, बैठा। तो जानता मिस्त्री? हाँ भाई। बेडरूम हियाँ रहे। हाँ। ओकरे बाद आवा और दिखाई। आवा। ए भैया। का बा? ए यार, कहाँ हियाँ यार? आदमी है शैतान तू, आनी में नहीं जाते हैं। हियाँ भैया हमार किचन रहे भाई। वाला बेडरूम है, ये किचन है। हाँ, वो बेडरूम में किचन दुई कमरा हुआ है। हाँ। ओकरे बाद आवा और दिखाई। ए! अब का बा भैया? अरे यार भैया, हियाँ लैटरिन रहे भाई, तू पहले लैटरिन करे जाता है यार। ठीक है भैया, गलती हुई। हाँ यार, तनी हमरो हियाँ लैटरिन रहे मिस्त्री, एके समझ रहे हैं। और आगे आओ। ए भैया। का बा यार? अरे हमारे काहे मतलब भैया, हियाँ मेन मुहारा रहे भाई, हम कहते हमर चला जाए यार। चैन से लैटरिन करे देबे कि ना हमका? जहाँ नहीं जाते, जहाँ जहाँ का होई, तो कुछ ना कुछ हुआँ बनाइन के आए। अरे तो यार, अरे यार, भैया, हमहू चला जाता ही और बिचवा में चला जाता हूँ। हाँ, तो हुआँ चले जाए, हुआँ कहते हमका कोई फूल लगावे क्या है? तो यार भैया, हमार जितना दूरी खेतवा बा, पूरे में बनवाऊ। हमरे खेतवा में जिन करा यार। अच्छा, ये बताओ, तोहरे मुहारे को लैटरिन करे तोका अच्छा लागे? ना है। हाँ, तो हमका अच्छा लागे? हाँ, तो तोहार मुहार अबे तो ना आया है यार। तो यार, बने तो जाता है यार। अच्छा, दुआर कहाँ बन के रहे, बताओ? अरे यार, अब हियाँ मुहार है, दुआर तिही कहती रहे, क्यों कहती रहे? ठीक है, हम पिछवारे जाई हगली कि हुआँ दुआरे? ऐसा कर, पिछवारे जा, रोड पार जा, जा मालिक। अगर तू सब जने कतहूँ बैठा दिखाई गया ना, हाँ। ढेले से मारब, जाने रहे। अरे जात्या यार, मूड खराब करे। हाँ तो मिस्त्री। हाँ, ई मान लाई होई। ई मुहारा। हाँ। है, हियाँ लैटरिन। हाँ। ओकरे बाद हुआँ किचन है। अच्छा। उधर बेडरूम है। हाँ। और इधर दुई कमरा साइड में छोड़ दे है। हाँ, तो और ठीक है। इधर से ना ऐसे लॉबी और गैलरी ऐसे रहे सब, आए? ठीक है, ठीक है। हाँ। यार भैया, अब गैलरी साफ सुथरी रहे ना? का? मिस्त्री, इनसे नक्शवे मांग लेना यार। ना माला तू भुलाए गया। मान ले। नक्शो हमरे ऊपर है ना। भांग जौन दिन खाए रहते हैं, भुलाए गया। का हो? दिक्कत न होइए। भांग खाता मिस्त्री तू? नहीं भाई, नहीं। अरे बताया भाई ना, फिर देवाल सवाल टेढ़ मेढ़ कई दे होई गए। अब समझता कि नहीं? अब पता लागे, एमुक बल्कि तो एंट्रेंस बदली, ओमुक कह दें तो ओमुक जगह ही ना बचे। हाँ भाई, ओमू मुहारा ना होई चाहिए भाई, साफ साफ बता देते हैं। अरे ना यार भैया, यार मालिक हम जौन कह दी उतना करा बस तू। और ई जौन गैलरी काम गड़बड़ ना होए। ई जौन गैलरी रही 7 फीट के रहे। ई वाली ना? हाँ। हाँ, ये पूछा तब वो पूछत रहे हम तो। हाँ। यार, हम कहते 10 फीट कराए ले ना यार। अरे जगह ये हो, चाहे पड़ोसी के हम बनवाई यार। ना, हम कहे चार चक्को जो अंदरवा तक चली जाए ना, एकदम कमरवा तक। अरे यार। यार, फिर बनवा लेई है यार, हमू। नहीं, चार चक्को अभी न रहे, वहाँ सामने पोर्टिका रहे, पोर्टिका में खड़ी हुई चार चक्का। तो हमा का हो? सुना है, गैलरी का अरिया अरिया दे दियो इसे किनारे। नहीं, गैलरी किनारे ना भाई। हाँ। शोभा बीचे में दी। हम कहाँ शुरू करी काम, बतावा, कहाँ खोदी नहीं? काम? हाँ। तो एक काम करा, पहला हम पुछवाए रहे, वही कोने शुरू करा। और ना तो रुक जा, शायद कौन बता रहे हैं, पूरब पश्चिम। अच्छा हाँ, ये कोना रहन, ये। अच्छा, यहाँ ये शुरू करा। चला, ये शुरू करा। ये शुरू करा। कुछ है पर चढ़ाउबे उढ़ाउबे 1500 यार, कैसे शुरू करा? अरे यार, तू लेबर है, मिस्त्री यार, मिस्त्री सब पूछत हैं। कहो। अरे हाँ, मालिक यार, चढ़ावा पहले यार, हम तो भूले जाते हैं। चला, 200 रुपया चढ़ा देता ही। खोदा। रख दे पैसा पहले। अरे यार, रखा थोड़ी जे, हम तो माला चढ़ाए दिन। अरे यार भैया, लेबर क्वार्टर नहीं। मालिक ऐसा ना होता है। चला ठीक है। ऊँची धर दिया। ले। बस, ले, ले उठावा। माथे चढ़ावा। काम हमार फटाफट होई चाहे मिस्त्री। अरे भैया, आदमी है, तू टेंशन नहीं ले। फटाफट खोद देब सब एक दिने में। अरे तो जेसीबी बोलावे को तो तोहका तो जने काहे बोलाउबे करीत। हाँ तो आराम से चलते, अब शुरू करे का। हाँ शुरू करा। मिस्त्री तू अपन निकाला हो और नापा जोखा, हाँ? चलो ठीक है। खत पहले मार ली जाए। हाँ शुरू करा, हम आवत है घर, ठीक है? ठीक है। हाँ। हल्दी हल्दी भर ले ला गिलास पुरवाए। अब खिड़की ले मिस्त्री, चाय पी ले। रुक जाओ, चाय पी ले तो नहीं चला जाए। मिस्त्री। हाँ। कल से इनका जिन ले आया काम पे। काहे के मालकिन? दूसर लेबर लेके आया। अरे मतलबो तो बताओ काम का। ए काम करे लायक ना बाटेन। ओहो भैया, हम कह दिया कमो तो करता है। हाँ, कमो तो करत बाटे, मगर ए पेट से बाटेन। अरे हम कह दिया मालकिन खा खा पेट बनाया है। अच्छा, हम सोचे पेट से बाटेन। पेट से देखा, पेट फूला बा। अब हम लोग खाना बहुत ज्यादा खाते नहीं। का मतलब कमो करत है। हाँ। वैसे जिन जाना तो सब करते ही। बात सही कहत बाटा, मगर ना तनिक फुर्त आदमी लावे तो बहुत लुंज पुंज बाटेन। कह दी मालकिन, तोसे कामे से मतलब है। कमो तो करत हइये बाटे, मगर बहुत आराम आराम से कर, फुर्त आदमी रहे, वैसे जल्दी जल्दी करे। ए आराम से एक एक गिट्टी भरत बाटेन। आ तो मालकिन, तोहूँ तो मोट क्या जानत हो, का तू पातर क्या फुर्तिया, तोहूँ तो आराम आराम चलत होबो। तो का हमसे का मतलब बाटे? तो तोहूँ तो हमरे पेट के देख के उल्टा सीधा बोलत क्या? मोटाई पे हमरे जात क्या? का कहीं निकाल दे फिर इनका? देख ले, मिल जाए तो दूसरा लेबर ले है, नहीं तो कोनो बात ना है, नहीं से काम करे है। चला ठीक है। तो मिस्त्री, हाँ? मतलब यार मोटाना भाई तो हम दिक्कत क्या है? अरे यार का बताए, मालकिन के दिमाग में पत्थर पड़ा है। अब तू पातर क्या है, तो का सब निमरू निमरू कहा थी। हाँ, तो जानते हैं। मोटा है तो उनका दिक्कत है। तो कुल मिला कमो खींच करे करा बस। कमो त करबे के, तोहरे सब वही कमो वो सुनो यार, कमो करत तो है, मुला मालकिन यार, पता नहीं का उनके मन में है। अरे वो दूसर समझ नहीं जाए जा। चला ठीक है, कमो करा। ये पी जा। चला, कुल मिला के अगर करावे को कमो तो बताइए ना, भाई ना काट देंगे। हाँ, ठीक। बंद कर दीजिए कमो, का करें? अरे दूसर घर देखे हुए बहुत घर है। और का? कहते मिस्त्री। हाँ। आज तो थकाई लग गए यार। भाई थकाई तो हमें लाग बहुत तेज। आज मैंने कहा हो? अरे यार, हमका देखाता है, तोहका सबका ना देखाता है। मतलब देखात हो तू हमसे लड़ते आए के? अरे यार, हम ना लड़े, तू लड़े है। लड़ा तू, वहाँ बताओ ना, ये लड़े नहीं। होश में चला करा, बता देता ही, समझे कि नहीं? ज्यादा रंगबाजी दिखाउबे ना, अब भाई बलवाओ भी 20 लौंडा ना, भाई तार रंगबाजी दे उतार। अरे यार भैया, गलती हो गई यार। अरे यार, गलती कैसे हो गई? गलती हो गई, चला, हम कैसे गलती हो गई? ये तो काम कर जल्दी, थकाई लाग गया, ऊपर से लड़ जाता है तू। हाथी है शरीर ले मारे, कहुआ मारे, झन नहीं क्या? अरे यार भैया, गलती हो गई यार, जान ले ना देखे भाई। हम मार के तुमको गलती कही थी, गलती हो गई भाई, सॉरी। यार, ना? ई का बदतमीजी है? बदतमीजी ज्यादा जबान चिल्ला रहा है, एक रबड़ मारा भाई, खींच के बता दे, निकल ले चुप्पे। हैं? जय हिंद सर। जय हिंद। कैसे आज बिना वर्दी में, वैसे ना है? आज छुट्टी पे ही ना हम। अच्छा, अच्छा। हाँ, पर लागत है ऑन ड्यूटी आवे के पड़ी है। ना भैया, जान ना दे, अब अधिकारी हैं। जान ना पा, पहले ही बतावा। गलती हो गई भैया, गलती हो गई। हम सब लेबर आदमी है, मिस्त्री आदमी। का लौंडा बुलावा था, पहले लौंडा बुला के बात देख बनाता तनी के। ना, एको लौंडा ना, ना, एको लौंडा। हम लेबर आदमी हैं, मिस्त्री हैं, दुनिया साहब, काम से जात रहे, साहब, दिहाड़ी कहीं खाए पी थे। नहीं, हाथ कैसे लगाया, हियाँ मारा कैसे? ना, वो गलती हुई, कहते हैं ना, गोड़े गिर लेते हैं भैया, गोड़े। गोड़े ना, पहले खड़ा हो, खड़ा हो। ज्यादा रंगबाजी, हाँ, ज्यादा रंगबाजी तुम। साहब, मैं मारता है। नहीं, और कैस गुंडई उंडई करत है का? नहीं, नहीं, कुछ नहीं, हम दिहाड़ी करीत भैया, 300 रुपये, 350 रुपये दिहाड़ी पाइत बस, गुंडा उंडा कुछ ना है। कान पकड़ दी, आज बाद बिना जाने समझे चीन्हे कुछ बोलब ना केहू से। हाँ, तो ठीक है, राह चलत मनई से गलती हो ही जात है, ओकर जाने और समझे के चाही। लेकिन भैया, तुरंत मारे लागे। भैया, माफ कर दिया। ठीक है साहब, गरीब आदमी, माफ कर दे साहब। चला ठीक है, माफ तो कर देते हैं, पर जान ध्यान दे, आज के बाद हमका मिले जिन, बता देते, नहीं तोहार जितनी रंगबाजी है, जान ले फिर सब भुलाई जाबे। हम साहब अगर तोका देखब तो हम रास्ता बदल देब, मिले के बातें छोड़ा। हाँ ठीक है फिर। जाई साहब। हाँ ठीक है, जा भागा। आपके पहुँचे गाँव में, जब गाँव पहुँचबे हमसे गाँव छोड़ दे। चलो ठीक है। चल, नमस्ते साहब। नमस्ते। मुला एक चीज है। का? तोहरे एको पैसा के सहूर नाहीं ना। अरे यार मिस्त्री, का हम जानत रहे कोनो अधिकारी है? अरे अधिकारी के मतलब बा, चाहे अधिकारी हो चाहे नहीं, रास्ता चलता है, मान ला अगले आवक के आवत है तो तू खुदे संभाल चला ना। लेकिन यार मिस्त्री, हम ध्यान ना दी, लड़े नो नहीं। अब बताओ, अपनो मार खवाए, हमहू के मार खवाए तू यार। लेकिन बच तो गए कम से कम, ना तो भाई ले चल के थाना में भाई बांध के मारत। बांध के मारबो करे जानता है, और 4, 6, 10 हजार लेबो करते हैं, इहो जान लेते हैं। हाँ, तो वह मान ला 2 महीने जान ला, फिर फिर मुँह का दी, दिमाग बहुत कम है तोहरे। चला ठीक है। चला जल्दी चलिए।